एक अदद मेहरारू जिंदगी में बहुतै ज्यादा जरूरी है पुत्तीलाल। ये बात तुम हमरी गांठ बांध के धइ लो, मन में बैठाए लो, ठीक है? देखो, ऐसा है, ना तो तुम खुदै अपनी पीठ ठोंक सकते हो और ना अपनी पिछाड़ी पे लात मार सकते हो मौका पड़ने पर। अब ये काम केउ दूसर बाहर वाला भी लगातार नहीं करेगा। मेहरारू ही एक ऐसा प्राणी है यह धरती के ऊपर, जौन परमानेंट समय समय पर तुम्हारी पिछाड़ी पे लात भी मारती रहेगी और मौका पड़ने पे पीठ भी ठोंकती रहेगी। यह लिए हमारा कहना मान लो तुम, घर से भागो बिड़रो ना। तुम्हरे बाप ये तबलदार इतनी मेहनत से, इतनी शिद्दत से तुम्हार ब्याह फाइनल किया है, तो तुम अब ब्याह कइ कइ भागो बिड़रो। ई ऐसी घटना है भैया, जौन नहीं होगी तो बहुत ज्यादा पछताओगे। होने पे आदमी पछताता है ये है, और नहीं होने पे 10 गुना फाजिल पछताता है, जानो? यह लिए हमारा तो कहना यह है, ब्याह कइ लो, मेहरारू ले आओ, वही के बाद तुम कहूँ जाओ भाग के। ब्याह बदिया हम कहाँ भाग के जाब? भागे के तब तो भाग के जाब कहूँ। अबहीं हमको ज्ञान की प्राप्ति होइ गई है, हमको जाने दो। हम जाएंगे, सधुआए जाएंगे, सरंगी वरंगी उठाए लेंगे। गांव भरे में ऐसा ऐसा हाल हम देख चुका हन कि अब हमारा ब्याह से, मेहरारू से एकदम मोह भंग होइ गया है। ठीक है, हम शादी कभी जिंदगी में नहीं करूंगा। हम प्रेम से अपना अकेला घूमूंगा, ठाट से ऐश करूंगा जिंदगी में। ये सब चीज का हमको कौनो जरूरत नहीं है। अरे, कैसा बेवकूफी वाली बात तू करत हो पुत्तीलाल? ऐसा कैसे मान ले कहूँ जरूरत नहीं है? अबहीं 25-26 साल के हो, तब तोहरे खोपड़ी पर फितूर सवार है ई चीज का। जैसा तू 35-40 साल के भयो, बियाह करे के उम्र तोहार नाघी, पूरे गांव में केउ अपने दरवाजे पर नहीं बैठने देगा तुमको, केउ बैठने ही नहीं देगा, खड़ा नहीं होने देगा। पूरा गांव तुमका शक के निगाह से देखेगा। यह लिए चाहे टेढ़, चाहे सोझ, चाहे जौनी में, मेहरारू भर बहुत जरूरी है भैया। जानो कि नहीं जानो, जिंदगी नरक होइ जाई कुछ समय निकरे के बाद में। हमार कहा मानो, अबहीं मौका मिल रहा है, यका तू अपन भजाए लियो, ओकरे बाद जहाँ तहार मन कहा तहाँ जाते हो ना, क्या तुम्हें पकड़े बैठा हुआ बेवकूफी वाली बात करत हो? हाँ भैया पुत्तीलाल, हमरे बिल्कुल मन का लड़किनी मिली है। दानो दहेज ठीक बाय, साइकिल, घड़ी, बाजा, अंगूठी कुल देत बाटे, और लड़किनी ठीक है, ठीक है। तो तू अब कुछ न सोचो ऊट पटांग, भागे बिररे तो एकदम नौवे न लियो, यही बहाने निपट जाबो आपन। हम जान लियो गंगा नहाए लिहन तोहार बियाह जैसा होई गए तैसा। देखत हयन का जबरदस्ती, तोहरे मन के लड़किनी से बियाह हम काहे करूं? हम बियाह करूंगा तो अपने मन के लड़किनी से करूंगा कि तोहरे मन के लड़किनी से करूंगा? मेहरारू हमारी रहेगी कि तुम अपने मन से शादी हमारी करोगे? ये सब कुछ नहीं होता है। हमरे मन में बैराग आ गया है, अब हम सरंगी उठाऊंगा, गेरुआ वस्त्र पहिर के अपना पूरा देश में घूमूंगा और कुछ नहीं करूंगा। तू पुत्तीलाल सोझे सोझ बौरान हो और कुछ बात नहीं है, ठीक है? तोहार मन कहा था सरंगी उठाए जाओ, सरंगी उठाए लो, लुगा लत्ता पहिर के घूमो ससुर। लेकिन जहिया तू गाँव लौट के अइबो ना, तहिया देखो का हाल तोहार होई। पूरा गाँव तोहे के बैठे न जाई, सुख से मुहारे ठाड़ न हो जाई। जेकरे मुहारे जाबो शंका होई त का, जे बहरे विदेश परदेश में रहत तेकरे घरे लड़का हो जाई, तोहरे नाव आई खाली। जान लियो भैया, बियाह गवन कइ लियो, वहीं कहा मान लियो, बुजुर्ग आदमी समझावे तो का मान ले चाही फट दनी, जानो? चलो घरे। हाँ बेटवा, बात का समझे कोशिश करो, बड़ी बदनामी होइ जाई हमरो तोहरो। चलो घरे चुप पर ठाट से तोहार बियाह करी, मौज से मेहरारू पाओ, मेहरारू केकर सुख से रह देत है भला? हाँ, केउ बताओ, यह धरती पर रहा हुआ राजा रामचंद्र से लइके आज तक, जब से धरती बनी है तो आज तक केउ सुख से नहीं रहा है मेहरारू के कारण से। चलो प्रेम से, यह दुनिया में पूरी पृथ्वी कायनात पर रामायण महाभारत जितना युद्ध भय देख लो, मेहररुए खत्ती भय है। और तू आयो है बिना मतलब के बोझन गढ़े, तबो तो सब बियाहवा करत है कि नाहीं करत है? हाँ, भले कतनो कांड भय हो, लेकिन बियाहवा तो सब तबो करते है। यह कुल मान के जुम्मा संतुआ धई के चुप्पे बियाह करो, आगे पाछे जवन होई तवन झेला जाई हमरे सब।